मलकिन। का? देबू? का देबू? बोकरिया। अरे देबू? बोकरिया, एका सब बरसात आवे पहले बेच ले ना, ई सब सुखाई है एकदम से। नल्ला हो गया है। ठोका था हमरे बकरिया तू। आदर्श। का है? आज तो है पहला दिन है चिकवाही में। अब बोकरी खरीदे चलत ही। जौन ठीक ठाक बोकरी देखाएं, अगर भौजी ओजी जैसे मिल जाए ना, हाँ। तो पटावे के कोशिश करा माल एकदम, ठीक है? एका ध्यान देहा, देखे के बाद तुरंते माल पटावे के कोशिश करा, और पैसा वैसा तुरंत देहा, ठीक है? ठीक है। चला, ये गाँव चलता ही, आवा। चला। ए, बकरी बेच लो, बकरी। बेचो बकरी, करिया होय, उज्जर होय, चितकाबर होय। या, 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 या। नगद, नगद बकरी, पैसा ज्यादा दे। के कहीं यार, एक नंबर के बकरी है। बड़ी मस्त बकरी बाटे भैया। देखा केहू राजी गहकी दिखाता। सो मालिक, मलकिन है वो बाटी तो। मलकिन। ए, मलकिन। अरे का भैया? अरे बोकरी वोकरी बेचबू? अरे। आवत ही ना, आवत ही। आवत हैं? तो हम सब है दुपहरिया में आफत मचाए है यार। भैया। ई मलकिन तोहार बोकरिया ही? हाँ, हमारे। माल बड़ी चौचक है भैया। केका माल कहत है? बोकरिया, अरे बोकरिया के? बोकरियन, बोकरियन। केतना धन होए भैया? केतने के बेचत क्या है का? बतावा केतना देबा? अरे ही उजरकी बतावा। उजरकी त ना बेचब, हउए बेचब। ओकर बताई दे, छोट के बाटे, अच्छा पैसा मिल जाए तो। भाई बच्चा हवई, एका ना देबई। भैया हो। हाँ। कड़ी कड़ी नोटिया। अरे ला, वो तो यार सब रखी तो है नोटिया, दे अगर इनका। मलकिन देबू तुरंत। कितने का है? ई 5000 के। अरे कुछ कम करा, जौन ले दे वाली बात करा। लई दे ले, तुरंतै लई ले। 4999 में लई जा। 1 रुपया कम करूँ, का कम करूँ मलकिन? 1 रुपया हमसे लई ले, बेच दे बोकरिया। एक मिनट, पहले हम एका चेक करब कितना के माल है। छुआ जी, छुई देबा हमार बकरी खराब होइ जाए, दूधव न दे। इतनी नगद के बाटू भौजी, बोकरिया बाटे काहे खराब होइ जाए? नाही छुआ जी। अरे देखब कितना है भैया, तबे तो। इहो जिन छुआ, एहर आउ रे। ठाठ या एका करबू का? एका बतावा कितना लेबू? इहो दे दे, चला तू 4000 दे दे। एका का करबू रख के? ई 4 दिन में इतनी गर्मी पड़ जाई, चुचुक के रहठा होइ जात है, देखत ना है ना? तू रहठा होइ जाए दे ना। ए मलकिन, दई ना आवा। कैसन आँख मारत है? दई ना तू ना। अरे मतलब कि पट गया, पट गया, मतलब सौदा पट गया, सौदा पटा गया। मलकिन अगर दई दई तो हम ले ले। हाँ, हाँ, हाँ। नहीं, देखा, ये बस 1.5 लीटर दूध देत है और जानता है बकरी के दूध है कितना डिमांड बा। ए भैया। हाँ। मलकिन दे तुरंत ही ले ले। तुरंत? अरे, ले लीन जे तुरंत देबू ही। मलकिन? हाँ? द्या का देबू? करबू एका सब रख के? मलकिन? का? देबू? का देबू? बोकरिया। अरे देबू? बोकरिया एका सब बरसात आवे पहले बेच ले ना, ई सब सुखाई है एकदम से। नल्ला हो गया है। ठोका था हमरे बकरिया तू। बरसात आवे चाहे जवन आवे, अब एक जने काल आई रहन, 5000 देत रहन। हाँ। देबू तब दे। तोहई 4000 में लई जा। खपच देत आता है। ले। दा। इनका बयाना द्या। बयाना ले। कितना देबा? 4000 से 1 रुपया कम न ला, पहले कड़ी कड़ी। रुका यार, रुका, 3500 रुपया के देबे। से तोहार बात बताइए। बयाना इनका दे दे बस। बयाना। बयाना रखा था ही, वही गांव से मावत ही, अगले वाले गांव से होई के तेका लई जाबे। हाँ, पूरा पैसा, ठीक है? हाँ, सामने वाली अब पक्का देबू ना? दे देबे। देई है, मैं तो इनका और केहू ना देई है। नहीं तो है ना भैया। जवन बा बहुत टाइट टाइट नगद नगद छेड़ बजाना। माल मस्त बा। एकदम हरियर। हाँ। जा लई ले। चला ठीक है। अब ढेर पैसा जिन दी है। हाँ। 2000, 3000 बाकी है। चला ठीक है, लेकिन केहू दिहू जिन, बयाना पर देख जात ही। भौजी बड़ी चौचक रहीन भैया। चल, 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 आगे चल। आगे गाँव चला, एक खरीद ले ही, लौटानी का। अरे आदर। का बे? गजब आज पहले हो गई रे। कैसन ते इतना बड़ा खुश है रे? कम पैसा में कितने के माल रहन जानते हैं? कितने के? 8000 के माल 4500 में। बस? कसम से एक हम तो बड़ा खुश भए ने। हाँ? भौजियो बड़ी कंटाप रही। बोकड़ी बेच लो, बोकड़ी लाल हो, पियर हो, नीली हो, उज्जर हो, बोकड़ी बिकाऊ है भैया, ए भैया, ए चाचा। आओ हो, अगर लो बोकड़ी। हाँ, ये है यार। जय राम बाबा। जय राम। कहा थी बाबा? हाँ। बोकड़ी उकड़ी रखे आ का? हाँ, हाँ, रखे। बेचो तो दे दे हमहिन का। लेबे? हाँ, हाँ, लेबे। दुल्हनिया बता बेचबे का? यही बुला ले। मतलब टाइम पास होत रहन है। बुला ले दादा, बुला ले दादा। का हो बाबू? इहे बोकरिया बेचबू? अब बेच दे, का करबे? अरे, तिनका हम चलावत रहे, यही टाइम पास होत रहा। आप बुढ़ाए गए तो घामे घामे का परेशान होवा, बेच दा। ठीक है। भैया। कितने का है ई मलकिन? हम सोचत रहे 7000 में के निकाल देई। माल तो एकदम माल चोखा भैया है। बहुत चौचक है। एक काम कर तू। कितने के देबू एका, बतावा? देखे हम सब, लेकिन हमार मन में है ना कि तोहरे हम लेई, द तो तोहार बोकरिया ले लेई। तो ले ले, हम कहाँ मना करत हई? ले ले। 7000 दे दे, ले जा। कितना दाम बा एके? ले कोई तबे एके छुआ छावा, ऐसे छुआ मत। लेकिन एक चीज तो बता देते हैं मलकिन। हाँ। एके हड्डी हड्डी सब दिखात ये है। अब आवे वाली है बरसात, ई डंगरा जाए, बेच ना आवे। तोहार का ना खरीदे, खाली आइडिया है, वो लेके हो, सही दाम लगावा, और लेके जा। मलकिन एका दई दे, का करबू रख के? तो देत तो हबे की लेके जा। खोला हो। अरे तो पैसवा, पैसवा पहले दे। बयाना दे, बयाना। बयाना ना, कितना दे के मांगत गया? सात। सात ना, कुछ कम कइला जौन अटे, ले दे वाली बात कर, ले दे वाली बात कर। काल के 7.5 देत रहे, ना दे नहीं। उतने के धन ना आया है भैया, समझे? मैं क्या बताई? छह पड़े कि ना, एका बताओ, छह के? नहीं, सात से कम नहीं। अरे छह के दरा, का करबू एकर रख के? बरसात आवत गया है। दई ना, जब मंगते यही न, वैसे हमें बहुत नीक लागत है। बोकरिया ठीक ही है? बोकरिया, बोकरिया ठीक है, बोकरिया में का भाई? हाँ, ले। 2500 रुपये का पकड़ा। 2500 ना आए, काम दुल्हन बलहन तोरे है। अरे बयाना ला, फिर दे जाए ना। नहीं, हम बयाना वयाना ले, पूरा पैसा दे, ले जा। रोली की यहाँ बोकरी लेत गए हम सब, यहीं बगलिए, यहीं तोरे गउँवा का। नगद दिया नहीं, कहाँ है ये यार? सुराय देकर रखे रहा। रखे तो रहा। हाँ, ठीक है। जा। हाँ, एक 4 दिन में देखाऊ, ये एकदम सुइलेंट ही जाए। तो हाथ, उ सब हाथ लगाए तो सुलंठे था ये। ले दे वाली बात नहीं करती है जौन अटे। नहीं, हम ना दे। हमरा मन रहा कि ले ले। पैसा दे, लग जा। रहा जा तू। दे दे भाई, ले। अरे दे तो है ना, ले। ला और दे दे ना। ले। दे। ले लादा जौन अटे, ले लादा। ले। कितना है? अभी ही ला गिने। गिने लादा हो, हाँ, गिनत रहा अपन। लादा। ला, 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 ला भैया, ला। ला, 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 बांध, बांध जल्दी निकल। लाद जल्दी बताई। चल। बैठ, बैठ। चल, एका घरे पहुँचा के आई, बताई पहले। चल, चल, चल। चल, निकल, बताई। ये तो पैसा भैया कम है। ए भैया, ए, ए, सुनो, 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 सुनो। अरे, कैसे गिरा दिया भाई? लादा, लादा। सुनो, सुनो, सुनो। पकड़ा ये अपन पैसा, जौन कम पैसा दे है ना, ये पकड़ा। छुआ जिन, करंट मारत है। का भा, का भा मैडम, का भा, का भा, पैसा गिनाव में कट दे हा तू। अरे, 3500 रुपया है। हम तोहे दाम कितना बताए रहे? ए झुलुर के अम्मा, दई दे, का करबू एका तब? रह दे। 7000 बताए रहे, 7.5 बताए रहे, सातों नाई दिया है। इतना नगद बोकरी रही भैया, थन के बा। वो अपन लेके जा पैसा। और देखा ले। अरे छोड़ा यार, जाए दूसरे के दुआर देखबा की। इनकरी के नहीं है मेहरारू। इनके बस के ना, पैसा कौड़ी इनके बस के ना ले। रठाए जाए, रठाए जाए। चला, चला दूसरे की है। आवा चला दूसरी भाई। अरे यार का, अरे कौने बोकरी है बंधी है, सफेद सफेद है। यार बहुत नगद कबूतर लागत है। हाँ? एक नंबर। यहाँ जिन खड़ा करे। हाँ। हम तो कहते कौनो न दिखाई ने, मार दे बोकरिये, तू चला आगे आगे बतावत है। खड़ी कर, खड़ी कर, खड़ी कर, खड़ी कर। माल बहुत चौचक भैया। कथो भैया के वहाँ हो? केहू बा भैया राजी गहकी? केहू राजी गहकी देखातन ना है भैया। ए, आइए। का बा? बोकरिया तो हटे। काहे, कौनो शक है का? बेच दे भैया कहत है। हमसे व्यापारी ही खरीदे आए ही। आए, उ तो बांधे छाने यहाँ व्यापारी हबे है का? तो बेच दे भैया कहत है बोकरिया। तू सब दाम ना दे पउबे। भैया पहले बोलबा, पहले दाम न दे पाई। हाँ, सब तो उमर कम ही है अबे। उमर देख के भैया बोकरी बेचबे? तो दमवा तो बोला। 12,000 मांगत ही। बचपन से ये करत चला आवत ही। 12,000 धन ना आया है भैया। तब कितने का? रुपया देब 6000 एक। नेट। रखे रहा का बैंक में जमा कर दे, ब्याज बाढ़े। ए, बैंक के ऊपर काहे चढ़ी जाता है? और का? का भैया, करबे इनका सबको जिया ही बरसात आवे वाली है, खौरा धइले पतील हो जाए, एकदम टिटहरी हो जाए भैया। माल एकदम लेकिन सफेद है। बहुत कचकचवा है। बर्रो है, बतावत है, कबूतर एकदम। कबूतर है भैया। उड़त ना देखा होगा पहले माल। माल तो हम देखत है। का ओके तेल लगाई जाए ले जाए के? ले कहा कि ना यार, समय जिन बेकार कर। भैया दे 6000 रुपये गिन दे, ले चला जाए। 6000 के ना पड़े, एक दाम बता देता ही, 11,000 रुपये। ठीक है। सोना तौलत है भैया का? सोना नहीं भैया, ठीक है। बहुत होए 10-12 किलो के होए। हाँ। होई के जौन होए, लेकिन जितना बता दी ना, उसी कम ना होए। तो जान ला दाना खवाई। ये बेचे ना चाहता है। इन्हें दे पहले बयाना। दाना खवाई था। 6000 ला। 6000। दे, ले बयाना पकड़। पकड़ा का 6000। अब पकड़ ले। 6000 बयाना देता है। नाही यार, 5500 रुपया है, 500 रुपया तोका बाद में देबे, ठीक है? अब बोकड़ी ले जाता है। ले जाता है। कम ना पड़े यार। ए भैया, बेचे ना चाहता है। 500 खातिर झिक झिक जिन करा ढेर के, दई द्या। आ, तू हिन दई द्या। तो ना बे भैया, ना, ना, दई दे। हला साइकिलिया धइल कहता ही। 500 खातिर झिक झिक जिन करा, ले रखा है का? हाँ, ले। रखा यार, तोहरे ज्यादा पैसा क गर्मी होइ गया का? हम पैसा ना देखे ही का? ए, बेची उची ना भाई, एका रखे रहा, कौनो मतलब ना, नेक्को के ना बिके। हाँ, जा, कौनी गाया? वाह, वहीं। हाँ, तो इसे चला जा। देखो भैया, दई दे, झूठो समय खराब करता है, चाहे दूसरे के दुआरे चले। एक दाम लागे 10,500। ये समय हमारा तो खराब कर देना और कुछ ना करें, ठीक है? जाए दे, बकबौरी बजावत हन, 10,000, 5,000, 8,000 करता हन। जा निकला। कौनो मतलब ना इनका सबका रखे। हाँ, तू जा, अब तू चला आवा, चला। मतलब है कि ना आया है? पक्का खराब हो जाए बोकड़ी। जा यार। चला। चला। ढकेला। अरे तो भैया, ठीक से जाता ही तो का ढकेला था? जा यार, तू सब बहुत समय खराब कर जा, पूरी दुपहरिया। अरे जा, तू का बेचबे?